का हो आलू भइया, का हाल चाल बाय? हमार तो एकदम मस्त बाटे, आपन बतावा। हमरो भइया एकदम ठीकै ठाक बा एकदम। और हो प्याज, तू बतावा, कस बड़ा दिन बाद आज देखात है? अरे यार, का बताई, ई तो शादी ब्याह के सीजन बा, तो वही नेवता ओवता चक्कर में पूड़ी उड़ी गांठे का यहरी वहरी लगा रही थी। अच्छा, अच्छा। यार आलू भाई, कुछ शायरी वायरी सुनावा, कुछ मनोरंजन हुए। हाँ हो, तू तो हमरे मुँहे क बात छीन लेहा। हमहू वही कहत रहेन कि आज इतना मस्त शायरी सुनावत है आलू भाई, एक आध ठे सुनाए देत्या। शायरी सुनबा? अच्छा ठीक बा, सुना। अर्ज किया है कि खिड़की से देखा तो सड़क पे कोई नहीं था। वाह, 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 वाह। कि खिड़की से देखा तो सड़क पे कोई नहीं था। क्या बात है, खिड़की से देखा तो सड़क पे कोई नहीं था। कि खिड़की से देखा तो सड़क पे कोई नहीं था। फिर सड़क पे जाके देखा तो खिड़की पे कोई नहीं था। और भइया, ई नवा नवा चैनल आए हमार, तो चैनलवा सब्सक्राइब कइके सपोर्ट करत जा। ऐसे नई नई वीडियो रोज देखे के मिले आप सबका। वीडियो का लाइक करत जा और शेयर करत जा, और वीडियो कैसन लाग कमेंट कइके बतावत जा। और वीडियो देखे के ताईं धन्यवाद।